रेडी है भौजी? हाँ भैया, रेडी है हम। और सुनो, वही धुन बजायो, जौन गाना वायरल भा है, शायद बाजत बा खूब। तुनक तुनक धिन तुन्ना वाला? हाँ, हाँ, वही। गाओ। तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक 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 धिन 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 तुन्ना पड़वा के भावा ललना। रेडी है भौजी? हाँ भैया, रेडी है हम। चलो फिर गाओ, एक, दुई, तीन। और सुनो, वही धुन बजायो, जौन गाना वायरल भा है, शायद बाजत बा खूब। तुनक तुनक धिन तुन्ना वाला? हाँ, हाँ, वही। गाओ। ताल से ताल मिलाए के रख्यो। हाँ, ठीक है। तुनक तुनक धिन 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 तुनक तुनक धिन। बस करो, बस करो, बस करो, बस करो। मैं आऊ लगे यहाँ जैसे। ये कौन गवाई है? इनका ढंग से गाऊ। अरे भैया, ढंग से नहीं गावत रहे ना, बहुत बतावत आओ भाव, बजावत ना बाटो सही से, ऐसे मा सुर गड़बड़ाए जात बा। तुका सुर पता ही नहीं तो गड़बड़ाए का हो? हम पवन सिंह का, खेसारी लाल का, टुनटुन यादव का म्यूजिक दी तो बतावत आओ, सुर म्यूजिक नहीं बजा पाओ। तो तू हमरी ताईं तो ना सही बजावत आ देवर बाबू। चलो अच्छा, मैं तेरे के गाओ। तुनक तुनक धिन तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। ऐसे गायो। तुनक तुनक धिन तुन्ना, पड़वा के भावा ललना। इनका अब की सही गाए रहे ना भैया? हाँ, सही नहीं गाए रहे, इनका ढंग से गाओ। अवधी सुपर कॉमेडी चैनल पे तोहार गाना ये वाला वीडियो लागे और ढंग से गाओ। तो वायरल हो जाबे। पर मिलियन में व्यूज जात है, वायरल हो जाबू। अबहिन पिछले कॉमेडी पर रहा है, 4 मिलियन व्यूज का रहा है। अच्छा। चलो। नहीं तो देवर बाबू, हम का कहतिन, वायरल होब जरूर। तू अगर ये गाना सही से गा ले जाबू तो काल सवेरे मीडिया वाले हेरिए कहाँ गई प्रीति मौर्य सिंगर। अच्छा। हाँ। ठीक बा फिर। चलो गाओ। तुनक तुनक धिन तुन्ना, पड़वा के भावा ललना। वाह। पड़वा काय होइगा ललना? हाथी क होइ जाते, भैंसा क होइ जाते। अब का भव भैया? ढंग से गाओ, सुर मा धुन मा गाओ, नीक नीक गाओ। गाई तो वहाँ न। तो ये का? ऐसे गाओ जाता है। इतना नीक सुर भरी थी यहाँ न। सुर भरती हैं, ये सुर है। अच्छा चलो ठीक बा, एकदम गाय के बता दे देवर बाबू तो। देखो फिर ऐसे गाओ, तुनक धिन तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। ऐसे गावे का है, गाओ। अच्छा, ऐसे तो बतावत हैं। तुनक तुनक धुन तुन्ना, कहाँ गयू मुन्ना। ओके, ओके। गाओ। हाँ देवर बाबू, जौन बताए हमें याद होइगा। गाओ फिर। गावत ही। ताल से ताल मिलाए के रख्यो। हाँ, ठीक है। तुनक तुनक तुन्ना, कहाँ गयू मुन्ना? तुनक तुनक धिन तुन्ना, कहाँ गयू मुन्ना? वाह भैया, तोहार मुन्ना वही कहती गई गन्ना खेतवा मा, गन्ना कल्ला काटे। मुन्ना, भुन्ना, चुन्ना ही रहे हैं यहाँ मा। अरे देवर बाबू, इतना अच्छा अच्छा ताल मिलावत ही, अब का गड़बड़ होइगा? गड़बड़ होइगा, बहुत बड़ा मिस्टेक है ना, यही तरह गाओ। तुनक धिन तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। ऐसे गावे का है, गाओ। नहीं, चार लाठी भैया आएंगे तोरे हमरे ऊपर ही। तुनक तुनक धिन तुन्ना, कहाँ गयो मोहल्ला वाले? एक तो तुम मोहल्ला वाले के बुलावती हो, बच्ची के हेरती हो, कहाँ गई बच्ची? चलो ठीक है, फिर से हम रिहर्सल कर लेती हम। गाओ। तुनक तुनक धिन तुन्ना, ओए इधर तू सुनना। तुनक तुनक धिन तुन्ना, ओए इधर तू सुनना, ओए इधर तू सुनना। हल जाओ भैया चद्दरिया में। हाँ भैया। हल जाओ, हल जाओ चद्दरिया में। हली? पूरी कहीं जाई। का होत रहा रे? तुनक तुनक धिन तुन्ना। ई तुन्ना का बाटे? जौन गनवा वायरल भा है, तो ये देवर बाबू खाली बैठा रहे हैं, तो हम कहा, "देवर बाबू तनी बजाए दिया, हम रिहर्सल कैली।" तो इनके है अवधी सुपर कॉमेडी चैनल, और वो पे मिलियनों तक व्यूज जात है, मने बहुत जल्दी वायरल हो जात है। तो कहेन कि भौजी ट्राई कर लियो, और जौन है तुम्हें गवाए दी, वही चैनलवा पर डाल देबे। अब का हो? हे भैया, हे। देवर बाबू, बतावा ना भैया का अपने। तुहैं कहे रहन खेतवा में खाद छोड़ि आयो, अइहाँ तू टुन्ना बना हो। आ ई का आवा ससुर लगाए हो, ई जोकड़ यस बना हो मैं समय में उठे। यस है देवर बाबू, ये है पोजीशन में बहुत अच्छा लागत रहे ना, तो येनहू को वायरल होए के रहा हा। तो कहे कि भौजी, जब हमार तोहार फोटो साथ में जाए, तो हमहू तुहू बहुत जल्दी वायरल होइ जावा जे। जैसे आज शाम की वीडियो पड़ी, तो काल सुबेरे तक का अपने सबका पवन सिंह उठा ले जइहें, वायरल होइ जावे मतलब। पवन सिंह उठा ले जइहें? हाँ। केका? अरे हमरे सबका, हमहू का, देवर बाबू का। तो तुहैं सबका अगर पवन सिंह उठा ले जइहें, तो यहाँ ई गोबर पानी के करे फिर? गोबर पानी के करे? करे वो अपन घरे रहो तो। हाँ देवर बाबू सही कहत हैं। तो मतलब अब तू घरे काम न करबू, तुहैं सबका पवन सिंह उठा ले जइहें। उठाए न ले जइहें, काम करे के टाइम पर लइहें यार। हाँ, वो है मतलब अपने वीडियो में काम करे के टाइम बोलइहें हमरे सबका। ई वीडियो ना तोहार अवधी सुपर कॉमेडी चैनल पर लागे। हाँ। तब तो तू सबही वायरल होइ जाबो जल्दी, हैं? और अरे तुहू आइ गया हसनिया में ना, तो तुहू वायरल होइ जाबो। तो गावत रहिउ का? तब का? गाओ, गाओ, बजाओ भैया, बजाओ। का पता हमहू चला जाई वीडियो में। गाओ, गाओ। नाच लिया तू। नहीं, हम सीख ली, सीख ली। कैसे गावती हैं, हमहू सीख ली, का पता। नहीं, वो में सीखे वाला रूल नहीं ना। नाच लिया तो बताओ, साड़ी पहन के नाचे का है तुमका? हाँ, हम नाच लेब। तो गाओ, गाओ, हम सुनी तो। चलो, हम दुइ जने ये कही हैं, हम बजाओ, तू नाचो। तुनक तुनक धिन तुन्ना, पड़वा के भवा ललना। ई पड़वा के भवा ललना कहाँ? हमको तुनक तुनक तुन्ना, सोन बाबड़ी बुन्ना, ऐसे कोनो गाना बिन्ना आवा बाटे। सोन पापड़ी कह दियो। अच्छा, गाओ, गाओ। भौजी, तुम बहुत देर से गावत हो का, अब रहा जो गावे का। अच्छा, ठीक बा भैया, जाओ ना देवर बाबू, हम दूसर गाइत ही। हमका रात में म्यूजिक दिए का है। अच्छा, चलो ठीक बा देवर बाबू, परेशान ना हो। गाओ, अच्छा। भैया, खाना वाना खाए हो? हाँ, खाए हैं भैया। तू खाना खाए हो? हम तो कब के खाए लेन। हाँ, तो तू सबही खाना खाए हो, तो ये काम करो, सरिया मा खदही निकारी हैं। अच्छा। और तू भर दियो और तू ले जाओ, फेंक दियो खेते में। अच्छा, हमार देवर बाबू पवन सिंह का म्यूजिक देख बाय, तो वही चले सरिया में गोबर भरे। तू ही निकार ना देता। पहली बात तो तू यार जो ना अखिया एक बटन ही आए, एक तसला आए, हम इनका रिहर्सल कराई था है, और बताओ, बताओ, फूला है, खाया है लौंडा। तो तू खाना नहीं खायो? निकारी तसलवा दिखाई, पेट में आती एकदम चपक। कहाँ खाइस देवर बाबू, भाई खनवे नहीं खाए बा। सुबेरे से यही नौटंकी होती है फिर। हाँ, तो रिहर्सल करत रहना ना। कौनो काम ना है भवा आज। नहीं, चलो अब काम होए, आओ। चलो जाओ, बछा वछा के दियो, कोयर वोयर खाए। अच्छा ठीक बा, जात ही। हाँ, जाओ। वही माँ, ना टुन्नी लगाई है, वही तो बहस की का हुआ। तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन। इतना बढ़िया सुर मारत है हमार देवर बबुआ, कहत रहा कि भौजी तू गाइन नाय पौती। इतना सुंदर वायरल गाना बाय। का भौजी? का भाई दे? तोरे सुबह वाला सिर चढ़ा है, तुनक, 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 तुनक वाला। अरे देवर बाबू, हम ई कहत है, इतना अच्छा सुर भरन, और अब वहीं देखो कितना सुंदर रिहर्सल करे है। बहुत अच्छा करे हो। तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुन्ना, तुनक तुनक धिन तुन्ना, तुनक तुनक धिन तुन्ना। अच्छी आई है। सुबेरे वाला कौन अच्छा रिहर्सल कर गई तू? ये इतना अच्छा केहन देवर बाबू, अबहियो नहीं सही कह पाएन। इमन शब्द जोड़ो पहले, तुनक धिन तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। बावड़ी बुन्ना। देखो देवर बाबू। अरे हटो, हमका देखाओ ना, चार बात अपना सुनी, 15 बात हमका सुनाओ भैया सनी, का बताई तो का। तो काहे देवर बाबू तू इतना गुस्सा थियो? मारे नम भर को के मुट्ठी का माटी खाए लेन वहाँ। चौखटिया देखो आधी कट गए हुए। अरे तोहार भैया ऐसा ना है ना कि तुम्हें मारी हैं, हमें इतना पता है तू झूठ बोलत हो। हाँ, तू ताकि दोबारा तुम्हें हमें रिहर्सल न करावे के पड़े, हैं? जाना देवर बाबू, ऐसा कोनो बात ना ना, रिहर्सल हमें फिर कराए दिहा काल वाल। हाँ ठीक है, बढ़िया गाय लेती हो। अब काव कहा थी, काल अच्छे से रियाज वाज कइ लिहा, अब घरे जायो अच्छे से, मतलब चाहे हाथे से ऐसे ताड़ी बजाए बजाए के, हाँ। चाहे कोनो टठिया उठिया बजाए के, अच्छा। ओकर सुर मिलायो। तुनक धिन तुन्ना, सुनो बावड़ी बिन्ना। बढ़िया से रियाज कर लो। तुनक तुनक धिन तुन्ना, सुनो बावड़ी किन्ना। किन्ना होता हियाँ, किन्ना। अबहीं हम तबहीं मना कइके गए रहेन कि जाओ सरिया मा से गोबर निकाल दियो। हम जहाँ रिहर्सल करे जाई, तू वहीं टपक परत काने कस का महुआ अस। ई कहाँ से तू गाना सुन ले हो? तुन्ना, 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 सुबेरे से तुन्ना, ई जौन गनवा बाजत रोजे, कवन गाना है? हमरे ना समझ में आवत। पता नहीं कवन गाना अटे, काम धाम ना करे खाओ, तुनक, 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 तुनक सुबेरे से लगाए हैं। कहाँ सीख ले हो ई गाना? कहाँ सीख ले ही? जौन का कहती पगलवा बाटे। कौन पगलवा? मनी रमवा। गौना का अपने? तब का, वही गावत रहा तो वही सुनेन। तो हमें बहुत नीमन लागे गनवा। अरे केहू नीक मनई के सुन ले होतू गानवा, पगलवा के सुन के आए तो तुनुक तुनुक गावत रहा हुए। हाँ, 17 मिलियन गाना है, कोनो नीक मनई के गाना सुन लिए। और तुम्हें कौनो गाना नहीं मिला है? तो तोहार दुइ जने कबो बैठत है कि नहीं बैठत? अरे तू वैसे करती नहीं हो, जाओ काम बूत करो, तुनुक तुनुक सुबेरे से लगा ना करे भौजी, चलो तू रियाज करो। वाह, देवर बाबू हमार कहत बाटा, हम कुछ न करबै। हाँ, हाँ, जाओ तू सिंगर बनो, जाओ। जाती हैं हुआँ तो सिंगर जा, बन। जा सिंगर बना, तब तक तू ही बना देहो तो सिंगर, तू ही तो गा लिया था। हाँ, हाँ, सही कहत हा देवर बबुआ, तू ही बना देहो तो सिंगर। हमें तो बहुत पहले से सिंगर बने के रहा हा। बियाह कइके लइके आए हुए, चलो सरिया सनी, ओका का कहती, जौन बछरू पैरा डार, ओका आई हो निकालो। दादा, सही कहा देवर बाबू, केतना गोबर हम फेंक देहन, कौनो पता ना आए ना। जब से हम आएन हियाँ। अरे केहू तो किस्मत बदल जा दियो, तू ऐसे खरर, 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 खरर सुबह सुबेरे करो, तू केहू बदल जा सहूर दियो। सीखो, देवर बबुआ से सहूर सीखो। सरिया में चलो घुसर जाओ, सरिया में भूसा रखा है और सरिया गोबर साफ है, कर दियो। सरिया है, खदही है, चलो फेंको, चलो कोयर काटो, गोरू के पानी पियाओ, बछवा का गोबर बहाओ, कंडा पाथो, चूल्हा फूंको। अच्छा चलो, दिमाग ना खराब कर दो, तुनक तुनक करो जाए बहरी। तुनक तुनक टुन्ना। हमारे खपड़िया में कर टुन्ना टुन्ना, चलो बहरी। कौन हवाई तोड़ दे, कौन टुन्ना करबे? जाओ काम करो। तुनक तुनक टुन्ना लगाए हैं। तसला लिया, जा अपन, जाओ भैंसे को हुआँ गाय को कोयर दे दो। तेरी उमेश के गोरू कोयर दे दियो। जाओ देख क्या हो जाए, हुआँ सरिया में बुका जौन कहत रहे, का कहती का खदही वदही, वो निकाल हो जाए। कोयर डाल दियो तो खदही निकारे हो। अगर जिंदगी अपन तुहका सवारे क होए, तो अवधी सुपर कॉमेडी ताए तुहू वीडियो बनवाए लियो, ठीक बा? और रिहर्सल कइ लिहा हमरे साथे, हमहू थोर बहुत रिहर्सल कइ लिए लागेन, देवर बबुआ सिखाए दिस, ताकि तुहू को गोबर पानी से छुट्टी मिल जाए। जाओ, अब जाओ, देख के आओ जाए। चलो भौजी, तू सिखाओ। जाओ। ये यार, का देखा था, जाओ, खदही निकालो। यहू इनके सुर चढ़ा है सिंगर बने का, तुनक तुनक तुन्ना, का जनी कौन गाना सुन ले हैं यहाँ तुन्ना। अब चली हम खदही बहाई चल के, कोयर भूसा ना करे कहो, टुन्ना टुन्ना गाना लगाए हैं। साला करम करो खोइगा, हम ही चली अकेले करी, इनका टुन्ना सनक चढ़ी है। कोयर भूसा ना दिए कहो, गाय बछवा सब ही मरत हैं यही मा। खाली वही टुन्ना टुन्ना करें। एक जने ससुर बाटे, ये घोड़ा, इनका ना कौनो काम करे कहो, ना बूत करे कहो। वह टुन्ना टुन्ना में लाग हैं भौजी कहे मा। न वही करी हैं, न वही करी हैं कौनो काम। टुन्ना टुन्ना सुबेरे से लगाए हैं टुन्ना टुन्ना। का जनी कौन ससुर टुनक टुनक टुन्ना वाला गाना आइगा बाटे। इनके सबके सनक चढ़ी गए बाटे। अरे वही टुन्ना में सबही टुन्न होई जाई हैं। जौने पर लाग हैं सबही, आपन सबही जिंदगी बर्बाद कइ ली हैं, वही टुन्ना में टुनु की जाई हैं। पढ़े लिखे का जनी का हैं। हम तो सोचन कौनो नौकरी सौकरी कइ ली हैं, पढ़े लिखे हैं तो वही टुन्ना में लागी हैं। एक जने घोड़ा ससुर में बाटे, उनका पढ़े लिखे कहबे न करो, एक जने के टुन्ना के बीमारी चढ़ी है। तो उनके कपड़ा लत्ता कहीं है तो कह दे जा टुन्ना से लइ ली हैं जाए के, तो टुन्ना इनका खवाए। खाली किरची देख लियो एक जने के, खाली अच्छा अच्छा कपड़ा चाही, पहिने ओढ़े के चाही, यहरी यहरी घूमे के चाही। नचनिया के नौटंकी बनाए लेहे हैं घरे। लियो भैया खाओ। आ तू उनके सबके सुन के टुन्ना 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 गावे लाग्यो, नहीं तुहें हम कोइरव न दियबे, नहीं तू टुन्ना टुन्ना करे लागो, आ आ करे के बजाय। काहे से हमरे घर टुन्ना टुन्ना के जौन है भूत चढ़ि गया है कि एक जने के। ये सब तैयारी बनावत हैं गायक बने का। वो कहत हैं अवधी सुपर कॉमेडी चैनल पे इनके वीडियो चढ़े। अब भाई मान लियो इनके वीडियो चढ़ि गया, ये सब बिहान को वायरल होइ जाए, तो हमें चौका बर्तन सब करे के परे, झाड़ू पोछा करे के परे, कोयर भूसा खवावे परे गइयन का। हमें मन कहत है यनही सबके साथे साथे हमहू रिहर्सल कइ ली। अगर हम सीख जाब, तो यनही सबके साथे साथे हमहू लागि जाब। यनहू स्टार होइ जाए, हमहू स्टार होइ जाब। न ये हमका कहि पइहैं, न हम इनका कहि पउबे। लेकिन ये सब गनवा का जनी कैसे गावत हैं, हम ध्यान से सुनबो नहीं भएन, कुछ टुन्ना टुन्ना गावत रहे हैं। हमें लागत कुछ ऐसे गावत रहे, तुनक तुनक धिन तुन्ना, सुन बेवड़ी बुन्ना, तुनक तुनक धिन तुन्ना, सुन बेवड़ी बुन्ना, तुनक तुनक धिन तुन्ना, सुन बेवड़ी बुन्ना। तुनक तुनक धिन तुन्ना। ये साइकिलिया पे का उलरत हैं? हे देवर बाबू, हे। आय? हियाँ आओ तो। का भई? अरे देखा देवर बाबू, ये तोहार भैया साइकिलिया पे का उलरत हैं। हाँ तो? चलो देखी, नहीं गिरिहैं तो गोड़ हाथ टूट ही जाए इनके। चलो देखी तो। तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुन्ना, सुन बेवड़ी बुन्ना। तुनक तुनक धिन तुन्ना, सुन बेवड़ी बुन्ना। तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन। काहे रे मार दी? काहे न मारी? साइकिलिया पे कूदत हा, गोड़वा हाथवा टूट जाए तोहार। टूटी नहीं, सब जाए। तो का करत ह तू यहाँ पे? रिहर्सल करत हन हम। काहे के? कथी के रिहर्सल? जवन गनवा गावत रही है, और कथी के? तुनक तुनक धिन? हाँ। तू का करबो गनवा सीख के? या होए? अरे, या होए? 24 घंटा घर ही रही हैं। मान लियो, ये कहूँ चला गए, तो हम सीखे रहब, तो तुहें रिहर्सलवा कराई दिया करबे हम। अन्नासै मार देहन हम तो तुहें। सॉरी। हाँ, हाँ, जाओ। मूड खराब कइ दीन। सॉरी, प्लीज माफ कर दो ना। हाँ, हाँ, जाओ, माफ कइ दिहन, जाओ। कर दो ना। अरे जाओ भगवान, हमें करे दियो रिहर्सलवा, हम तैयारी कइ लेबे, तो तुहें सिखाई देबे। मान लिया कहूँ काम बूत करे जइहें, तो हम तुहें सिखाई दिया करबे। तू जाओ, हमें तैयारी कइ लिए दियो, तुहें सिखाई देबे। हाँ, जाई थी हम। हाँ, जाओ। भाई, त का है, चार झापड़ मार के गए हैं। हम रिहर्सल करित रहन तो, और अब अपना रिहर्सल करत आए तो नहीं। चूतिया बनाए दिहन, बताए दिहन कि हम रिहर्सल करत हन, तुम्हें सबका सिखाए देबे। अरे सिखाए देबे, हम अपना सीखित हन। अबे काल का अपना सब स्टार बन जाए, तो हम चली चौका बर्तन करी। अरे हम सीख लिया, अब अपने ताईं सीखत हन कि इनका सिखावे ताईं सीखत हन। तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुनक तुनक धिन तुन्ना, सुन बेवड़ी बुन्ना। तुनक तुनक धिन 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 तुन्ना। तुनक तुनक धिन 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 तुन्ना। हम तुहार कब से कलाकारी देखी थी हन, जब से हियाँ से गएन ना, तब से हम देखती नहीं हन। अब का होइगा? जैसे तू रिहर्सल करत है, ऐसे रिहर्सल करे के चाही। कितना प्यार से हम खड़े होइके माइक में रिहर्सल किहन है। और साइकिल पे चढ़ ले हो दादा के नाही तो ई दादा के पुरखन के आगे साइकिल फूंकत आओ। तुनक तुनक धिन, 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 तुनक तुनक धिन। हमरे ऊपर तू साइकिलिया चढ़ाई दिए बे हो? अरे हम चढ़ाई त ना, हम बताई ती हन। तो का गोंठत हो तू हमका? तो गोंठ देहन तो कोनो छोट के होइ गयो का? जाओ, बैठो। जाओ। का करे बैठी यहाँ पा? ले चली हुआँ घरा छोड़ दी तुहैं। अरे बहुत दूर घरा है ये बाटे। अरे बैठी नहीं हन, चलावत है ये हन। बैठो, बैठो। नहीं तू जाओ, हमें तैयारी करे। अरे बैठो, हम तुहैं गिराउब ना, बैठो। बैठो, बैठो। चलो देखो, का कहथिन, बछौना हरेरिया और कोइरवा खाइस कि नाय? साइकिलिया बैठ के? हाँ, तो का भवा? चलो। हाँ, चलो। खात तो है। हाँ, तो उहै हम कहेन देख लियो, खाता है कि नाही। आई है बछवा देखावे कि कोयर खात है कि नाही। जाओ, टुनक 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 गाओ वही चल के। हाँ, लियो अपन साइकिल पकड़ो। हाँ, जाओ। ई तो कहो कि ले के ठाल छोड़ देहन साइकिल पे, नहीं तो अब पैदल रहू तो पता चलता है। हाँ, हुआँ लंदन ठहरे बाटे कि हम आए ना पहुँचन।